न छेड़ो हमें, हम सताए हुए हैं कई जख्म। के फोन आएगा? कंपनी। हेलो। नाहीं, लोन ना चाही, दारू चाही, देबो? काट दे, बेचारे शर्माए गए। न छेड़ो हमें, हम सताए हुए हैं। अब केके फोन, फिर फोन बाज गा। के मोहान है? ओ कंपनी वाले होए लागत है, रुको बताए थे, रुको, बहुत परेशान करते हैं। हेलो, तो हम का करी, तू मिजाज फारन से बात करत हो तो? लोन नहीं चाहे, दारू चाहे, देबो? अच्छा, एक बात बताओ भैया, बुरा ना माने मेरे बात के, बुरा ना माने, हम तुसे उमरिया में बड़े होबे, तुसे उमरिया में बड़े होबे, बुरा ना माने। ये बताओ भैया कि मने सुबेरे 7 बजे से फोन करे लागत हो तोरे लोग, लोन ले लो, लोन ले लो, लोन ले लो। अरे भैया, और कोनो काम धाम ना है तोरे लोग का? हाँ? परेशान कर देत हो भैया, बहुत परेशान कर देत हो। मेहरारू अलगे हमार टेंशन दिए रहती हैं और तू लोग और टेंशन दिए रहते। ए भैया, ये बताओ अच्छा कि हम अपने मोबाइल में का कइ दी, ऐसन कौन चीज कइ दी कि हमरे लोग के, तोहार लोग के फोन आवे भैया? तो ये लोग फोन ना करो हमें, हमरे लगे, ऐसन का कइ दी बताओ? हैं? लोन ले ली? अरे भैया, हम उपाय पूछे ना कि मने तोहार लोग के फोन ना आवे, तो लोन ले लेब तो फोन ना करबो? पक्का? बढ़िया रे, बढ़िया है। अच्छा, अच्छा, सुनो, सुनो, लोनवा भेज दो पैसा ना, और अकाउंट भेज दो, हम उ भेज दी, स्कैनर भेज दी, तोरे लगा भेज देबो। तब कैसे पैसवा मिली? हाँ, तो तू लेके अइबो पैसवा का अपने कंपनिया से? अच्छा, का होता प्रोसेस? हाँ, तो प्रोसेस कर दो भैया, का का लागी? पैसा को ना दे, घूस ना देब हम, लेकिन घूस ना देबै। हाँ, हाँ, आधार पैन रखे ना अपन। हमार बताए थे अकाउंटवा कौने बैंक में है, रुको। अरे कुछ नमो है, बहुत नीक नमो है, मुँह में धरा है, रुको बताए थे, मुँह में धरा है, निकल नहीं पावत है। पंजाब नेशनल बैंक में है हमारे अकाउंट। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, आओ, आओ। ऐसा बलरामपुर जब पहुँचो ना, बलरामपुर से जब तिरपटे चला, या करके चला, ऐसे तिरपटे। हाँ, रास्ते पार करबो, बस ऐसे तिरपटे चला आओ। हाँ, हे, एक काम करो भैया, चखना लेते हैं, हमारा खत्म होइगा है। चखना में कुछ ले आ, भूजा ले आ, भूजा, वो तहसील एक लगा बेचत होई, वो मूंगफली के दाना वाना डलवाए के, वो लइया वाला। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ। पैसवा हम दे देबे, तू ले आओ, टेंशन ना लो, हम तुम्हें दे देबे पैसवा। आओ, आओ, नाहीं मनबो तो आओ, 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 आओ। आओ सार, आओ। आओ, रुपया ले ले दोस्त, लेकिन देब ना हम। तो लोग बहुत कचुआ है, हम बहुत परेशान है, हमारा हार्ट ना फेल हो जाए तो लोग के चक्कर में। इतना फोन करो तो बाप रे। आओ, आओ, आ जाओ, आओ, आओ, आज आओ, बताई थे, आओ। हाँ। अच्छा। ए, अरे बाप रे। कौन आ रहा है? ए, मार डालबो तू। मार डालबा। मार डालबा दादा। फोन वाले बुला रहे हैं, लोन वाले बुला रहे हैं। ऐसे डरवावा जाता है, ऐसे जगावा जाता है। हाँ? अरे, अत्ते आराम से बतवात रहे हो, हम जाने की के फोन आवा है, तो बता, ओकरे हाथ में है। की के फोन आ रहा है? आवा फोन बुलाए हैं लोन वाले का, लोन दे आवत है। हम जानी कोनो के फोन आवा रहा है। ना, कोनो फोन ना आवा रहा, बहुत फोन, आप फोन ना है, लोन ले लेब कहीं नहीं, कि लोन ले लेबो तो फोन ना आई, तो तू शक नाहीं करबो, हम नाहीं मारा जाब तब है। हैं? तो जाओ, जाओ, खाना वाना बनाओ। बहुत मारा जात हो। हम बुलाए लोन ले लेबे, हम बुलाए ना, जाओ। जाओ, आवे ना हम जाने कौन से बतवात रहे, वही हम देखित रहे। ना, वो आदमी रहा। ठीक है। जन बतवा रहे ना, आवे तो लोन ले ले, फोन में ना आई। दादी, बोसल प्रसाद के घर कौन है? वही, वही भैया, वही सामान। वो उन्हीं, उन्हीं? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। हेलो, ए भैया, बोसल प्रसाद आप ही हैं? अरे बाप रे। क्या हुआ? मार यार, वो सब है हमें मिलकर भैया। अरे आराम से जगाओ यार, इतना तेज कौन अरे हम तो आराम से जगाए हैं। आराम में कहाँ जगाए हो? हम सपना, सपना देखत रहे कि हम उड़ित है। अरे उड़े लोन? हाँ, हाँ, लोन। बैठो भैया, बैठो। बैठो, बैठो। और का हाल है? ठीक है। ठीक है? कहाँ घर पड़ी भैया? इधर पड़ेगा, बलरामपुर के साइड। बलरामपुर साइड? अच्छा, अच्छा। तो भैया, ये बताओ कि कितने के लोनों का ऑफर है? 2 लाख का। 2 लाख रुपया। 2 लाख रुपया। अच्छा, का का डॉक्यूमेंट, का का कागज दे हम? डॉक्यूमेंट आपका सब जमा है। सब जमा? कैसे हमार जमा है? अरे, मोबाइल लिए थे ना? हाँ, मोबाइल फाइनेंस कराए थे हम। तो उसमें लगा था सर। अच्छा, अच्छा, तो का और दें, बताओ? आधार दे दीजिए, उसका वेरिफिकेशन कर लें बस। अच्छा, आधार देखेंगे। आधार है, जीवन का आधार दारू होता है। क्या? नहीं, कुछ नहीं होता है, ये होता है। ये आधार देखिए, बोतल प्रसाद, वाह, सन ऑफ गिलास प्रसाद। अरे, हमारे लोग, आ बैठ, बच्चा, आ बैठ। बहुत मोहात है हमें, बहुत मोहात है हमें। बहुत मोहात है, बगलिया के लड़का, वो मोहात है हमें, लगा चलावत है। फोटो खींचो? हाँ, फोटो खींच लिए। कैसे मिली पैसवा? अभी वेरिफिकेशन फोन आएगा। हाँ। हाँ। अच्छा। तो उनको बता दीजिएगा कि 25,000 कमाते हैं। 25,000 नहीं कमाते हैं, इतना नहीं कमाई थे हम। तब कितना कमाते हैं? हम पिए भरे कमाए थे। अरे, उनको बोलना है ना। झूठ बोलना है? हाँ। झूठ बोलना पाप है, नदी किनारे साफ है। अरे तो नहीं, आपका लोन पास नहीं होगा। वही तुम्हारा बाप है। हाँ? झूठ ना बोले के चाही, झूठ काहे है बोली? नहीं तो जब तक बताएंगे नहीं, जब तक लोन नहीं पास होगा आपका। नहीं, लोन तो पास कराई दो, लोन पास होने के बाद फोन नहीं आई ना? हाँ, नहीं, फोन नहीं आएगा। फोन नहीं आई। हाँ। पक्का? हाँ, पक्का। ठीक है। अच्छा। अब हमें चखनवा कल लाए हो, चखनवा? हाँ, चिखना लाए, वो अभी रखे हैं, अभी दे देंगे। हमें दे दो भैया चखनवा। और कितना देर बाद फोनवा आए? अभी कॉल आएगा। कॉल आएगा, अच्छा। हाँ। का नाम है भैया तोहार? अमित गफ्फारी। अमित गाड़ फरी? हाँ, अमित गफ्फारी। अच्छा, अमित गफारे। अरे गफारे। यार, गफारी। गफारे। ऐसे ना बोला करो यार। नहीं, हम जाने गाड़ फारे। अरे गफारी यार। गफारी, हाँ। ठीक है भैया। अभी कॉल आएगा। हाँ, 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 फिर बात करेंगे, ठीक? कर लेंगे, ठीक है, ठीक। देखना दे रहा हूँ। हाँ। ठीक है, चलो। नहीं, नहीं, मेरे को गुस्सा ही है भाई। अच्छा, अच्छा, देखते हैं। देखो कैसे झूम रहा है। हाँ सर, झूम तो लगता है नींद में है क्या? नहीं, ड्रिंक किया होगा। ड्रिंक? हाँ। क्यों, शराब पीता है ना? शराब पीता है? हाँ। ओ। कैसे कैसे लोगों का लोन कर देते हो यार? तू क्या हो? सर, अब इसीलिए तो मैं कौन हूँ बताओ इनको, कौन हूँ मैं? क्या बड़े सर हैं, बड़े सर। बड़े सर? बैठो साहब। बैठ रहा हूँ, बैठो साहब, बैठो। शराब वराब, हमको शराबी नहीं है हम। हाँ, शराबी हैं हम। अरे सर आए, थोड़ा अच्छे से बोलो। नमस्ते, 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 खुश रहो। नमस्ते साहब। साहब, कैसे आए हो? कैसे? मैं तो मोटरसाइकिल से आया हूँ। अच्छा, अच्छा, का करे आए हो हमरे यहाँ? हाँ? का करे आए तो यहाँ? हमरे यहाँ का करे आए? कौन लोन दे आए हो कोई के यहाँ का? अरे वो बाउंस हो गया था ना। बाउंस होएगा? अरे EMI, EMI bounce हो गया। EMI bounce हो गया? हाँ। हाँ। EMI क्या होता है? क्या होता है? अच्छा, किस्त। ऐसा ना, हाँ, जो पैसा जमा नहीं करते। मोबाइल वाला बराबर जा रहा है। जा रहा है। मोबाइल वाला हम जमा कर रहे हैं बराबर। अरे, तो इसको भी जमा करो ना। किसको जमा करें? जमा तो कर रहे हैं, बराबर तो जा रहा है EMI। इसका कहाँ जा रहा है? इसका किसका, इसका किसका? जो 2 लाख का लोन लिए हो। 2 लाख का लोन लिए हैं? हाँ। तो उसका कहाँ बात हुआ था जमा करने का कुछ? पागल हो क्या तुम? लोन वैसे दिया जाता है? फ्री में लोन होता है? तो ये कुछ बतइबे ना कि हमसे कुछ बतइबे ना कि कहते हैं कि लोन ले लेबो, फोन ना आई, तो हम लोन ले लें, फोन नहीं आवत। आज जमा कर दिया ना हम। यार, कैसे कैसे कर देते हो? सुकन्या योजना में पैसा जमा कर देना। तो जमा कर दियो ना, तो और तो उसमें जो है डालो। क्या डाले और का डाले? अब जो जमा कर दिया तो अब का डाले? अब का करने ले डाले? वो धीरे धीरे बढ़ा जाएगा पैसा। बिटिया का ब्याह करेंगे तो बिटिया के ब्याह में खर्चा करेंगे उसको। से सब, चलो ठीक है, उसमें खर्चा करोगे, वो तो अच्छी बात है। हाँ। लेकिन इसका तो भी ध्यान दो। किसका? जो लोन हुआ है। लोन हुआ, वही तो भैया, आप देखें, हम बता रहे हैं, आपने लोन दिया हमको। हाँ। दिया, ठीक? हाँ। बोला कि भैया लोन ले लोगे तो फोन नहीं करेंगे, कह रहे हो ना? हाँ। आप लोन दियो, पैसा तो दे दियो, ये थोड़े ना बता रहे हो का करेगा, का नहीं करेगा। पैसा बाद में देना पड़ता है, लोन नाम उसी का है। तो पैसा हम सुकन्या योजना में जमा कर दिहन, अब का जमा करे, बिटिया के जमा कर दिहन, बिटिया वो अलग है, ये काम अलग है। हाँ, तो ये अलग है, वो अलग। पागल यार। हम जमा कर दिहन पैसा। कैसे कर देते हो यार? ये देखा नहीं था क्या कि शराबी है? का है, काहे चिल्लात हो? आए? काहे चिल्लात हो? ये आए हैं, कहते हैं पैसा देओ। जब पैसा एक बाजी दे दीन तो कस पैसा। तो जमा कब करोगे भाई? जमा कर दीन, सुकन्या योजना में पैसा जमा कर अरे, इसमें जमा करो, यार, मेरे कंपनी में। सुकन्या योजना में जमा कर दियो तो वो बेटी के लिए अपने जमा कर दियो है ना? जमा कर दिया ना। और जो ये लोन लोनवा कहिया लिए रहे हो? लोनवा नहीं, वो लोनवा कहिया है ना? लोनवा कितना दिन भा लिए? अरे, हो गया 2 महीने। 2 महीना। 2 महीने से ऊपर हो गया। 2 महीने से ऊपर। हाँ। हाँ। देखो, किस्त नहीं, पहला किस्त बाउंस हो गया। और हमका बताए रहे हो? बुलाए गए नहीं, नहीं रहा। हमका तू बताए रहे हो जब लोनवा दिए रहे हो? आप थे ही नहीं। मारत बहुत, बहुत मारत थी, मारत। अरे तो गलत, शराब पियोगे तो मारे जाओगे ही, कोई रोक पाएगा थोड़ी। बहुत मारत थी। आंधर है का? बहुत मारत थी। किस तरह से बात कर रही हो? ए भैया, बहुत मारत थी। बैठे रहो, चुपचाप बैठे रहो, ढकेल लो, बहुत मारत। आप इन्हें मारती हैं? हाँ। अरे तू को मारत, सही जाबो। अरे। भैया, इनका समझाओ तो हमको भी मारने को बोल रही है। अरे हम कौन है, आपको पता है? ए साहब। कौन हो, कौन हो? वही हो, कौन हो? चुप। पत्नी से पीड़ित पति हैं हम, पता है तुमको? पत्नी से पीड़ित। कहूँ एक लपोटा मारत ही हमें ना, हाँ। तो हम गिर जाए थे। देखो, हाँ यार, दांत टूट गया है। यार, दांत टूट गया है, बहुत मारत ही। अरे, तुम्हारा चाहे दांत टूट जाए, चाहे मुंह फूट जाए, हाँ। तुम देखो, किस्त जमा करो बस। हम लोग जो है कंपनी के कर्मचारी हैं, बैंक के, ठीक है? भैया, आप मेरी बात ये अगर हम दुख दर्द देखेंगे तो हमारा कैसे काम होगा, ये बताओ। सुनो, हमारी बात सुनो भैया। हाँ। जब ये लोन दे आए रहे, तो ये हमसे कहिन ना फोन नहीं आई तोरे लगे, ठीक? हाँ। फोन हम नहीं उठाई थे, तो तू काहे आयो? तू काहे आयो? मेरा काम है। हाँ? मेरा काम है। आपका काम है? वसूलना, हाँ, मेरा काम है वसूलना। अच्छा, पैसा वसूलना? हाँ। तो वसूलो भैया, वसूलो। अरे, तो तुम्ही से वसूलेंगे और किससे वसूलेंगे? पैसा आपने लिया है ना? पैसा तो हम 2 लाख रुपया ले ना। हाँ। हाँ, तो 2 लाख रुपया सुकन्या योजना में जमा कर दिया हम। तुम्हरे बिटिया कब होई गए? बिटिया तो हमरे हइये नहीं। अरे? के जमा कर दिया? बिटिया भी नहीं है इसके पास? अरे चुप रे, चुप, झूठ बोले तो चुप। अरे पैसा खा गया पूरा। ऐसा है, अब कुछ करना पड़ेगा इनका। हाँ। सुन, तू कौन गाड़ फारी नाम बता रहे हो? अरे यार, अमित गफ्फारी। अमित गफ्फारी भैया जब आए रहे लोनवा करे, हाँ। तो उनसे हम कहन ना भैया कि हम पैसा वैसा पिए भरे कमाइत है। आए, तो यहाँ कहत हैं, "25,000 बतायो, 25,000 बतायो।" आपने ऐसा किया था क्या? हमारी कौन गलती है? इनके गलती नहीं है। हाँ। हमारी गलती नहीं है। इनसे पूछो जाए। हमार कोनो गलती नहीं है। देखो, सुनो, मेरा आगे से आदेश है। आगे से ये छोटे कर्मचारी हैं, हाँ। उनसे बड़ा मैं हूँ। हाँ। ठीक है? हाँ। मुझे काम करना है कि कैसे क्या करना है। तो ऐसा करो ना, हाँ। जमा कर दो तो काम हो तो। पैसा हम लिए हैं, पैसा हम लिए हैं, हमने तो दिया है पैसे। तू दिया? पैसा किसने दिया है? तू दिया? खाते में ट्रांसफर मैंने ही करवाया था। पैसा हमने दिया। रुक जा तो, रुक जा। हमको 2 लाख रुपए दिए। सुनिए, सुनिए मेरी बात। सुनिए मेरी बात, सुनिए। रुको, साहब, बात सुनिए, पहले मेरी बात सुनिए। हाँ, सुनाओ। पैसा हमने ट्रांसफर किया है। अच्छा। और वसूलेंगे हम भी। अच्छा। ठीक है, काम उन्होंने किया। तो ये काहे नहीं बताए रहे हो कि एक जने टकला कहता है, टेका उका लगा के वो पैसा दे, तो जो कहा रहे हो कंपनी वाले पैसा देता है, पैसा ये तो कहता कंपनी के है ना वो? हम कंपनी के हैं ना। कंपनी का हो? हाँ। बड़े साहब। ई किससे पूछ के पैसा दिहिन ना है तू है? सुनो, बताया है ना, हमें पूछ के पैसा देना हमें। हाँ, तुमसे पूछ के दिहिन। अच्छा, एक बात बताओ। हाँ। शराब पीने के अलावा और कुछ काम आता है आपको? हाँ। हैं? कि हमेशा शराब ही पीते हो? नहीं, शराब पीते हैं, फिर गाना गाते हैं, गाना। अच्छा, गाना गाते हो? गाना, रुक जा, गाना सुना दी। नशा शराब में होता तो नाचते। अरे, क्या कर रहे हो यार? गाना सुनो, सुनो पहले, हमारे सुनो, सुनो, आप गाना अच्छे गा लेते हो, ठीक है? हेलो। हाँ, हाँ। एक काम कीजिए, आप अच्छा काम ये कर लीजिए, हाँ। पैसा जमा करवा दीजिए। पैसा तो हम ना दे पाए। वो अब ना हो पाई। पैसा, देखिए, पैसा नहीं बात करने दीजिए आप, आप बात करने हम बहुत गरीब आदमी हैं साहब, घर देखा तो टूटा फूटा घर है, कहाँ से पैसा देबे हम? आए? पैसा तो जमा करना पड़ेगा। हमार दवाई चलत है, हमार दवाई चलत है। किसके चलत है दवाई हमार? देखिए, सुनिए। पिया तो दारू छूट जाई ना। सुनिए हमारी बात। एक किडनी यही होता है, किडनी। सुनो, 100 किडनी, किडनी की दवाई चलत है। अरे, वो हमें मत, सुनो, सुनो। सुनिए हमारी बात। हर लोन, पहले बात सुनिए। हाँ। हर लोन लेने वाला व्यक्ति झूठ ही बोलता है। नहीं, हम झूठ नहीं बोलते। ठीक है? हम झूठ नहीं बोलते। कुल मिलाकर आप पैसा जमा कर दीजिए बस। झूठ नहीं बोलते। इधर देखो, पुलिस बुलाई है। क्या पुलिस बुलाए? हाँ, पुलिस बुलाई है। कौन पुलिस? आएगी तभी दो डंडा मारेगी, तभी शुद्ध होगा। ए, गाड़ फाड़े, गफारे। अरे, गफ्फारी कहा करो? गफ्फारी जी। सुनो। गफ्फारी जी, ये बताओ, पुलिस काहे बुलाई बो? इनका वो कागजात है, कहाँ रखा है? हाँ, सब रखा हुआ है। हैं? काहे बुलाई बो पुलिस? तो हम बताए थे, पुलिस कैसे आई जी हो? पुलिस? पुलिस आई तुम? अरे, हम स्वयं हैं तुम्हें ले जाने के लिए। हम उठे कैसे? रुक जाओ, रुक, रुक, ऐसा खड़ा रहो, खड़ा, खड़ा। अरे, पैंट छोड़िए। अरे, हम खड़ा होए तो अरे, पैंट छोड़। हम पैंट नहीं खींचा, हम खड़ा होए तो भैया। उठाए लो तो भैया, उठाए लो ना, खींचे दे, तो उठाए लो। उठिए, उठिए। उठाए लो, जाए। हाँ। भागे ना दे, भागे ना दे। हाँ, भाग रहे। भागे दे, भागे दे। नहीं, भाग लो ना। इसको पुलिस के हवाले करना पड़ेगा। हमार बेल्टवा ढीला है, ओका कस ले दे हमें। नहीं, कसो ना। वो वाली बात करते हो। ये बताओ। बहुत गलत आदमी को तुमने यार लोन दे दिया। भैया, तो कह रहे हो फोन नहीं आई, आए? अरे, फोन नहीं आएगा तो पैसा तो देना पड़ेगा यार। पैसा दे वाला नहीं बता रहे हो दोस्त, तो हमसे कुछ नहीं कह रहे हो। दिमाग खराब करते हो। कुछ नहीं कह रहे हो। इंसल्ट करवा रहे हो मेरी। सर, मैं बताता हूँ सर, ये बंदा झूठ बोल रहा है। ये बताओ, मने हम ये सच बोल रहे हैं कि तुम सच बोल रहे हो? हम बताओ भैया, गरीब आदमी देखो, फटे फटे पहने हैं, हम कहाँ से 25,000 रुपया कमाए वाला लागित है? 25,000 इनको बताए थे। खुश रहो, खुश रहो। ये 25,000 आशीर्वाद के मांगत है। ज्यादा है। इतना शराब क्यों पीने देती हो इनको? रोकती नहीं हो क्या? हमारे पर तमीज से बात करो, पहले तो बताई। बताओ, पैसा ये देते हैं पिए करते। बताओ। काहे, लोन वाला पैसा नहीं दिए हैं? लोन वाला क्या? लोन वाला पैसा वही उड़ा रहे हो। नहीं, वो नहीं उड़ा रहे हैं भैया। हाँ। लोन नहीं लिए थे तो नहीं पी रहे थे क्या? अबे, ये बताओ भैया, तू जहिया आए रहो, तहियो तो हम पिए बैठा रहे हैं। हाँ, तो सुनो, एक काम कीजिए, पहले काम कीजिए। चखना या नहीं दीन ना, अब सोचो चखना या दीन तो काहे लोन कीन? चखना देते नहीं, वो नमकीन बोले थे लाने के लिए। हाँ, हमको क्या पता क्या करेगा? तुम लोन करने आते हो या फिर नमकीन लेकर आते हो? हाँ, बताओ, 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 इतना ज्यादा एक काम कीजिए, हाँ। पहला नंबर तो अपने बीवी को अंदर भेजिए। हाँ, हाँ। जाइए इनको। हाँ, हम भेज देते हैं। चलिए। भेज दे। सर, इसको पुलिस बुलाते हैं। पुलिस नहीं, हाँ, हाँ। अब ये बताओ कि पैसा आप कैसे देते हो? ये बताओ। पैसा? हाँ। देखो, ये नौटंकी लोन में नहीं चलेगी, ठीक है? आप शराब पियो या पानी पियो, ठीक है, या ठंडा पियो। करना पड़ेगा आपको, करना पड़ेगा। करना पड़ेगा, ठीक है? हाँ। अच्छा, तोरे कहे से होई? हाँ? तोरे कहे से होई? हमरे कहे से होई? हैं। मने हमारे कहने से कुछ नहीं होगा? का होई इनके कहे से? पैसा जमा करना पड़ेगा। अच्छा, एक बात बताओ, हैं? हम यहाँ हैं, मजाक में आए हैं क्या? पता नहीं, हमें का पता है, घूमे हमारे कंपनी का नाम है मिजाज फाइनेंस कंपनी। अरे, तो मिजाज इसका मतलब ये नहीं कि मैं मजाक करने के लिए आया हूँ। है? अच्छा। आप एक काम कीजिए, जल्दी से। लोन तो तुमको जमा करना ही पड़ेगा। आप समझ रहे? देखो भैया, भाग जाओ तोरे लोग, भाग जाओ। देखो, सुनो, अब दोबारा शराब, सुनो, ये तो हो गया ना, दोबारा कभी भी हाँ, क्षेत्र अब की बार छोड़ दो। दोबारा देखो, छोड़ने का काम नहीं करेंगे। हाँ। हम उन्हें बता रहे हैं, सुनिए, सुनिए, हम उन्हें बता रहे हैं, किसी शराबी को जी सर। लोन मत करना। जी। ठीक है? जी, ओके। तो कुछ बताइत है। क्या बताओगे? कहाँ जा रहे हो? कहाँ जा रहे हो? अरे, ये क्या कर रहे हो? अरे, उठावे जात रहन, फिसल गया। रुको, रुको। अच्छा, इसलिए उठा रहे हो कि कोई बैठने ना पाए, हाँ? मैं बताइत है काहे उठाए थे भैया। काहे उठा रहे हो? उठाए थे। कहाँ ले जाओ खटिया? कहाँ ले जाओगे? कहाँ ले जाओगे खटिया? अरे रुका, तुम्हें मारे खत्ती उठाए थे। क्या मारे खत्ती? तुम्हें मारा। चलो। फाट जाबो। ए, गफारी, पकड़ तो इसको, पकड़ तो, पकड़ तो, फाट जाबो, गार फाड़ी, गार फाड़ दी तोहार। बताई गार फाड़ दी, अरे, गफारी बोला कर यार। अरे, गफारी तो गार फाड़ दी, बता दी। छोड़ तो इसको। बता दी। इसका दिमाग खराब हो गया। दिमाग हमारा खराब है। फाड़, फाड़। पकड़ तो, पकड़ तो, पकड़ तो, पकड़ तो, पकड़ तो। इधर, इधर। अरे पकड़, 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 पकड़। पकड़, छोड़ दे, बताई दे। इसका इधर छोड़ दो। फाड़ दे, गार फाड़ दे यार। छोड़ दो, छोड़ दो। बड़ा हमारा दिमाग खराब है। अच्छा, पुलिस को बुला के पहले तो मार डाल। पुलिस? पुलिस? अरे मार दियो तो हमें। मार देंगे? ये मार देंगे। हाथ उठाओगे? मार दियो। हाथ उठाओगे? हाँ, हट। अब तो हम चल आए जब आज।